का जिज्जी हो, कैसे बड़की जिज्जी घोड़ा बेच के सोवत है? अरे जनतू नहीं बहिनी, अइसन कहावत कहा बाटे, अइसे घोड़ा बेच के सोवन वालन के ना लाते के तरे जात है, हाथे के तर के जात है। हे हमार ललका जिज्जी, इनही बड़की जिज्जी हुए, जवन अपने सबन का अपने मनसेधू से इतना कुटवाए रही हैं। हाँ, हमका भूला नाई बाटे। आ हम तो इतना दिन से बहाने हेरत हई, कब मौका पाई, कब इनके बुढ़िया से इनका कुटवाए के धई दी। अरे जा हमार दखिनहा बहिनी, तू तो हमरे मुँह के बात छुअर लिहो। अरे जनतू नाई हो दखिनहा बहिनी, अइसे हम सुतत रहे एक दिन। अब हमका हमारे बहिनी का बताई तुमसे, बड़की जिज्जी गई कहीं, आओ चला, आओ चला बगिया तुमका आम खवाऊ। हमहू उठ गए आम के लालच, आ तौको लइके गईन बगिया बहिनी। हमका इतना वही, इतना बात बतंगड़ में बझाए दीन कि टाइम निकर गइस, पता ही नहीं चला। आ उधर हमार मनसेधू हियरत बा यहर से वहर। आ तौको जब हियरत हियरत उ बगिया आइस, तो जब हम कहे हम बड़की जिज्जी के सथवा आए रहे, तो साफे मना कइ दिहिन, नाही हम तो अबहिन के आवत हई। अब मनसेधू का बहिनी जनबे करत हो, हमका तो वही बगिया से कूटत कूटत घरे लइके आए। ततना दिन से बहाना ना हमहू इनका सोचत हई कौनो मुड़ी लइके जाई। इनका असका कुटवाई ना, असका कुटवाई ना, एनहू जाने। अब देर कौने बात के, दखिनहा बहिनी, चलो शुरू होइ जाए, अपने सबने आपन कारनामा अब देखाइन दिया जाई। जनतियो नाई हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी का झलुआ तो बहुत पसंद है। अब बनवारी काका के बगिया में झलुआ पड़ा बाटे। आ लई चलो अब इनका, लई चलो आज इनका, तब तक नहीं छोड़ा जाए जब तक कि इनके बुढ़िया इनका कचरे न लागे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी हो। क्या हो, क्या? अरे बड़की जिज्जी, तू तो जैसे एकदम वो घबराई गई, लागत बा तोहरे ऊपर ठटार चढ़ गए रहे। हे, नहीं तो हम होई ललका दखिनहा। जा हमार बहिनी लोगे, तू तो हमका एकदम डरवाई दिहु। हम सोचन का बाटे दादा, हमरे ऊपर चढ़ा चलाया आवा। अरे हमार बड़की जिज्जी, हाथी जैसन शरीर लइके दो ठी चूंटी से डराए गऊ तू। अरे बहिनी, तुसे हम का बताई, हाथी के तो जू के काले चूंटी हुआ थिन। आ हमार बड़की जिज्जी, तोहरे मन के खुशखबरी लइके आए हम तुहका दिए खातिर, आ तू यस बात करत यहाँ। कवन खुशखबरी ललकी? हमार बड़की जिज्जी, हमरे वरिया सुनो, हमरे वरिया। का बा रे दखिनाही, कवन बात यह है, बताओ रे। जा हमार बड़की जिज्जी, बनवारी के काका के पेड़वा में झलुआ पड़ा बाटे, आ यस सब झूलत है बड़की जिज्जी, अपने तीनों जनी काहे पिछड़ी रही। आ चलो चल के झूल झाल के आवा जाए हमार बड़की जिज्जी, घर के काम धंधा तो हुआ करत है। बात तो सही कहत हइस रे दखिनाही, लेकिन का बताई, हमका बहिन चाउर पछोरे का है, गोहूँ पछोर के धरे का है, चकिया पहुँचावे का है, पिसावे का, और कंडी लकड़ी और ले आए का अलग से रखे का है, नहीं तब जनबे करत ही घमवा निकर रहा तब बदरवा बरसे लागत है, तो यही खातिर अबहिन हमका बहुत काम है, हम नाई जाए पाउब। जा हमार बड़की जिज्जी, तोहार काम धंधा ऐसे हुआ करे। अरे जिंदगी है बड़की जिज्जी, जिंदगी के कौनो भरोसा नहीं आटे। ऐसे काम धंधा के चक्कर में अपन जिंदगी न जिए। आ काम धंधा तो जिंदगी भर करे के बा जब तक जिए के बा। आ झूला उला तो 6 महीना बादे आवत झूले झाले का। बतिया तो सही कहत हइस ललकी, लेकिन न करब ना तो हमार बुढ़िया हमका ना मारी डारी का जान लिहिस, तो हम मारे वाला खाए वाला काम काहे का करी? अपने मन मार ली, अपने बुढ़िया का तो कम से कम खुश रखे रही। जा हमार बड़की जिज्जी, आपन खुशी केतना ले त्याग दिए, आ जिंदगी भर खुशी त्याग के काव मिलत है? आ कल का बूढ़ आई जावा जाए, अपन हो सवन, त न झूला का न झंखड़ का, हे सारे का। आ 4 दिन के जिंदगी बा, ई तो केहू कहत नहीं बा कि तू बुढ़िया के सेवा न करा। अरे हमहू लोगन बुढ़िया के सेवा करी थी, हमहू लोगन काम करी थे घर के, तो का करी फिर झलुआ उलुआ ना झूली? हे 4 दिन के ताई तो आई बाटे सावन, आ तब को फिर चला जाई, तो कहाँ झलुआ उलुआ झूले के मिली? अबहीं तो सावन के बहारे आए बाटे। आ काम के चक्कर में लगी रहबू ना तो कौनो जिंदगी में तुका घर से छुट्टी नहीं मिली, बुढ़िया रहे तो ना रहे तो। बतिया तो खैर सही है कहत हइस ललकी दखिनाही, का करी, चले झूली चली। हमार बड़की जिज्जी, इहे तो हम चाहत हई, तू चलो झूले। नहीं तो का बड़की जिज्जी, आओ चलो, चलो उठाओ, उठो चलो चली जाई। हैं, हमारे सबन के तो बूढ़ा बूढ़ी है, गेद गेद हरे है, उनके लोगन के नहीं भूख प्यास लागत, हमरे लोगन का काम नहीं करे का है का? आओ चलो उठो चलो, चलो बड़की जिज्जी। आहा रे ललका जिज्जी, आज तो मजा आ जाई मजा। आज तो इनके ना गुरु घंटाल बनाए दिया जाई। हाँ। दादा रे दादा, इन्हन दोनों भाग लिन फिरिंगी जैसन। हम काहे पीछे जाई, हमहू चली भन्न से। अरे हमार बहिनी, ई केतना नीक लागत बा ए पे झूले में। अरे दैया रे दैया, केतना गुल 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 बाटे। आ हमार बड़की जिज्जी, बनवारी काका देखो डलुआए हैं, उनका पतोहिया ना सोफे पे झुलुआ झूलत है। अतः चलो जल्दी जल्दी झूल झाल के अपने लोगन भाग चला जाओ। ऐसन कौनो बात नहीं है ललका जिज्जी, सबके खातिर डलवाए हैं झलुआ, जेकर मर्जी उ झूले आ जेकर मर्जी ना झूले, हैं, सबके ताईं झूला डलवाए हैं बनवारी काका, ऐसन कौनो बात नहीं है। हमार बड़की जिज्जी एक आध ठी गीत गवनई करते तो केतना निक लागत। हाँ हमार बहिनी ललका दखिनहा, ऐसन झलुआ में तो गीत गवनई बिना तो एकदम शोभा खराब लागत है। आओ ना हमार बड़की जिज्जी, गाओ। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। एक त मुहवा के जोर रोज करे तोड़ मोड़, एक त मुहवा के जोर रोज करे तोड़ मोड़, तीसरा बर्तन में दिए घुसकाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। एक त मुहवा के जोर रोज करे तोड़ मोड़, एक त मुहवा के जोर रोज करे तोड़ मोड़, रोज करे तोड़ मोड़, रोज करे तोड़ मोड़, ऊपर से बर्तन में दिए घुसकाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदो के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदो के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदो के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदो के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। हमका देखे जब खात कहैं केतना खात जात, हमका देखे जब खात कहैं केतना खात जात, जैसे खात बाटी ओनकै कमाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। हमका देखे जब खात कहैं केतना खात जात, हमका देखे जब खात कहैं केतना खात जात, जैसे खात बाटी ओनकै कमाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। हो छोटकी ननदी के बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। छोटकी ननदी के बात ना सहाई पिया, बात ना सहाई पिया, होइ जाई लड़ाई पिया ना। बड़ा नीक लागे चाट चायमिनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। बड़ा नीक लागे चाट चायमिनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। बड़ा नीक लागे चाट चायमिनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। बड़ा नीक लागे चाट चायमिनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। बहिनी चली हम अपने घरे, अब नाहीं त हमार बूढ़ा आइ जइहें, जो कौनो मारी से हियरत हियरत, त हमार त जीना हराम कइ देइहें, यसके मरिहें, यसके मरिहें कि हम कहे लायक नहीं रहि जाब। हमार बड़की जीजी, बहुत डरात ही तू अपने बूढ़ा का, हमरे लोगन के बूढ़ा ना हइन का? इतना बढ़िया गाना गावत हउ बड़की जीजी, कम से कम एका पूर कइ के तो जाओ। हाँ, हमार बड़की जीजी, तुहू बूढ़ा उढ़ा के चक्कर में पड़ी रहत हो। चार दिन के चांदनी फिर अंधेरा रात, जवानी चली जाई त कुछ न नीक लागी बुढ़ापा में। हाँ रे ललकी दखिनाही, तन्नन त सहिए बतिया कहत हइस, कौनो बात नहीं है, आ जवन होए तवन देखा जाई। और का बड़की जीजी, साल के 365 दिन त तुहिन बनौले खवौलू, हैं, एक दिन नहीं बनाए के खाए सकत हन का? अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। बोला घर कहिया अउबा ना, बोला घर कहिया अउबा ना। अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। मोटकी, ए मोटकी, बड़की रे, कहाँ मर गईस रे? ते तेज गाओ बड़की जीजी, सुनात नहीं है सही से। बोला घर कहिया अउबा ना, अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। को जब भतार काटव नहीं त बताई थे तोका कहिया अइहैं तोहार सजनवा। अरे सासू अम्मा, तू हिया? नाहीं त का, हम घरे बैठी हई, तोका कब से माई हो, तोका कब से हम हियरत हई, हिया से हुआ, हुआ से हुआ। ये गेदहरे त हुआ भूख के मारा कुलिन खाना मांगत है, तू हिया बैठ के झलुआ झूलत है हमार माई। ए काकी, हम कब से कहत हई बड़की जिज्जी का, चलो, चलो घरे चलो, नाहीं तोहार सासू अम्मा गुस्सा होइ जइहैं, लेकिन ये जाए के नावे नाहीं लियत रही हैं। आ दखिनहा बहिनी, ललका बहिनी, कौने जिंदगी के बदला हमसे लिए चाहत हऊ तोहरे दूनो जनी? सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, हमका माफ कइ दियो, अब अइस गलती नाहीं करब सासू अम्मा, बिना तुमसे पूछे कहूँ ना जाबे। माफी आफी तोका तो बाद में दियब, चला तू घरे त तोका बताई हम, चलो घरे त बताई तोका हम। ए यार, त मजा आ जाई, मजा एकदम कूद डरई है आज के। चलो अपने समन बनावा खावा जाई। ए सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, अब हम अइस गलती दोबारा ना करब हमार सासू अम्मा। बस सीधे सीधे घरे चली आओ त बताई तोका हम। अरे मोरी मैया, हे भगवान, अब तुहिन हमका बचायो। हे राम मालिक, तुहिन हमका बचायो दादा।